बताई, बचपने से चोरी करत करत इतनी बड़ी होइ गई, हमार शादी बियाह होइ गवा। अपने नैहरे में रहे, खूब ढेर के चोरी ओरी करत रहे, गाँव भरे में पूरा तहलका मचाए रहे चोरी के। जब से ससुरे आई अपने, तब से कतौ चोरी ओरी करे के पौतिन ना अही। बिना चोरी करे हमार मन ना मानत है, कतौ न कतौ चोरी करे त हमका जाइन का पड़े। चली देखी गौना में, बिना चोरी करे हमरे चैन पड़े ओड़े ना, कतौ न कतौ चोरी करइन का पड़े। कुर्सी ले तो चला आई, जाते ही खाना निकाल के खाना लेके अउबे, ओकरे बाद यहीं बैठ के राजा की तरह खाबे। वह एक कुर्सी तो देखात है, हमरे घरे एक्को कुर्सी बा नाय। हम सबे पीढ़ा पे बैठी थी, मेहमान आवत हैं तो उनका खटिया पे बैठाई थी। एका कुर्सिया चोराए लाई चली, कम से कम मेहमान के बैठे के कामे तो आए। चली। अरे, हमार कुर्सिया कहाँ गए? लागत हम घरे धइ के चला आए, जाई फिर से लेके आई। ओकरे छोटकउआ के हियाँ से कुर्सी चोराए लीन। अबे उ मन ना मानत है हमार। अबे चल के कतौ और देखी, तबे सही मन माने हमार, नहीं माने ना। माई बाबू हमरे कहत रहत रहे हमेशा, "जा आटा पिसाए लावा, गेहूं पिसाए लावा।" और हम तंग आई गए रोज रोज पिसावत पिसावत, 2 किलो, 4 किलो, 5 किलो। अब की बार लइ जाते इकट्ठे पिसाए के रख देबे ना, जना खाए 2-4 महीना चुकबे न करे। एका बांध ली, ओकरे बाद जाई साइकिल लइके आई। एक बोरिया देखात तो है, अब हमरे पता ना है का बाटे। चल के देखी, चोराइन ली। केहू घरा देखात हो ना, ना उठाइन ले गई। उठतो तो ना है ना, खसकाइन के लेके चली आई। गेहुआ कहाँ माई चला गा? देखात ना, ना जाई माई बाबू के लिए जाई, जाई तो। बढ़िया पपिस्ता तोड़ के तो ले आए ही। अब बढ़िया का रख दे, और बढ़िया जाई नहाए धोए ली, ओकरे बाद पूजा पाठ कइ ली, बढ़िया चंदन लगाई के तब खाई एका, बिना नहाए धोए ना खाए के चाही। बुढ़उआ पपीता रख के गा, जाई इनके पपीतवा चुराई ली आज। देखे में तो बहुत सही लागत है पपीतो, लई चल के का घरे खावे। अरे, माँ पपिस्तवा कौन उठाए लइ गया? भाई चक्कू रखी है, पपिस्ता गायब होइ गया। हमका लागत है हम पूजा पाठ के लायक ना रह गए। ए बतावा, हम सोचे पूजा पाठ कइके खा पिए, ये नहाए के देखा तो पपिस्ता गायब है। एक काम करी, चली देखी हमारे कोनो पेड़वा में तो ना ऐसे तोड़त है ना, जब तख्ता से उठा लइए हमरे घरे से, तुरंत पेड़े के लिए चलब। पपीतवा तो बड़ा ऊंचे बाटे, का करी? लग्गी उग्गी। इहू से ना पहुंचत ही। का बताई, काका के इनके पपीतवा नीक रहन, लेकिन ई यारा लद्दुआ देखी तो। इहो नहीं पहुंचत है। का बताई, हम कैसे तोड़ी? पपीतवा बहुत अच्छा रहन, लेकिन टूटे कैसे ही आज? हिलाए पार न गिरे, हिलाए पार कहाँ गिरे? अरे, कौन यार पपिस्तवा हमार तोड़त गया है? रुक जा, तोहका हम पीछे से आज पकड़ी थी, तहू का जनबे आज। अरे वाह, काका लागत है, देखिए का करी, अब हम का करी? आवे द्या, आवे द्या, संभार लेब इनका। ए लड़की, कवन आ रे हमार पपिस्ता तोड़त है तै? तोहरे बसवरिया चुरैल ही हम। हमरे घरे बुढ़ऊ भाग जा, नहीं तो कच्चे खून पी लई जाबे हम। हमरे घरे के पीछे त कोनो बसवारी हइये ना आया है। ई हमका लागत है कुछ दिमाग लगाओ क्या? रुका, डंडा उठाई थी बताए वही। अरे मोरी माई हो, लागत है काका के पता चल गवा का हमार सच्चाई कि हम चोरी करे यार। का करी अब, छोड़ा जाए, देखे रही। सच बताओ ना, तो ही तो मारब तीन चार मुगरा भाई, तोहका हम सारी चोरी निकल जाए तोहका। अरे काका, हमका मारा जिन, हम सच्चाई बतावत ही। बताओ जल्दी। बतावत ही काका, रुक जा। जौन तू तख्तवा पे पपिस्तवा रखे रहा हा, हम कौनो चुड़ैल उड़ैल ना वही, हम झूठ बोलत रहे तोसी। तो एके मतलब तहिन चुराए के लाए का? हाँ काका, जौन तू तख्तवा पपिस्तवा रखे रहे, ओका महीन चुराए के लेके गए खाए, हमका बहुत अच्छा लग। ई तोरे पेड़वा से तोड़े आ रहे और हम। चली जाओ, नहीं जवन गोदा लगाओ पाए, दिमाग सही हो जाए तो। हाँ काका, आज के बाद हम कबो ना उबे तोरे पेड़े के, हम जात ही। भाई ऐसे मारे है, पूरा एकदम नरक कइ दिहे है। बतावत क्या है कि हम चुराए लिए ही हम। भाई जब दो ही गोदा दे तो सब निकल जाता है चुराइल पुराइल वाला बहाना। चोट्टिन।